जवना बनाया, हो जवना बनाया। पूड़ी तरकारी दाल भात ननदी, होइगा पिया से झगड़ावा रात ननदी। पूड़ी तरकारी दाल भात ननदी, होइगा पिया से झगड़ावा रात ननदी। हो होइगा पिया से झगड़ावा रात ननदी। ई दसा देखा बहिनी, देखत या बहिनी, भिनौखा उर्द फैलाए के गयम। आ तवन देखत या संझा हुए वाली भवा बाटे, अबहीं ऐसे फैलावा के फैलावा रहि ग बाय। आ खटिया बाहर उतान परी बाय, ना खटिया के उठाए के धरे बाय, आ ना त उर्द बटुअर के केहू धरे बाय अंदर मा। आ आज त बहिनी पानी नाहीं बरसा, अगर पानी बरस गवा हुअत, त ई जवन उर्द फैलावा बा झुरवावे की तय ना, एकदम कुरकुराए जात, बढ़िया करियरा झुराए जात। ओहो, कहाँ यहाँ, ए रानी सरंगा? अरे तिनची घरा मा से बहरवा, महरवा दुआरवा निकल के टहल देख लिया करा कि महरे दुआरे काव फैलावा बाय, काव धरा उठावा बाय, काव नाय, उठाए के अंदर मा कई लिया करा। अरे अब एतना गौने दुलहिन त नाय होइ गई है कि घर से बहिरे नाय निकल सकती हूँ। देखा त वह बहिनी कब से गोहार लगाए है, अबहीं तक निकली नाय घरे मा से। अरे बहिनी, जवन कहा बा, भैंसी के आगे बीन बजावा, आ भैंस खड़ी पगुराए, उनका इहे निहात बा हमरे रानी सरंगा का। अरे तो बहिनी, हम भैंसी के पाछे भैंस होई गए है, घरेहू के काम कुल करी अकेले, और बहिरेहू के काम हम अकेले सपारी। अरे बहिनी, ये आजकल के जवन पतोहन है ना, इनके सबका कुछ ना अवगत कि कुछ अवगत हुए ना, इन्हें कि अपने मन से कौनो टहल कई लिए। अब देखत त वह बहिनी, एतना देर से कुकुरन खान भूंकत हई, एतना देर से ढेंकरत हई, लेकिन इनके पानी नाहीं परत बाटे। बतावा ले बहिनी, भिनौखै गए रहेन खेते, अब तब से अबहीं आवत ही दुपहरी में, एतना जोर के घाम हुअत बा, एतना जोर गर्मी लागत बा, ना इनके एतना दिमाग काम करत बा कि लावा कम से कम एक लोटा पानिये दे दी जाए के बूढ़ा के, पी लिए, पी के मरी जाए। हाँ बहिनी, देह जरी जात है हमारी, हाँ, नाहीं त और कुछ ना। का वाय बूढ़ा, का वाय मारी गोहार लगाए यहाँ कब्बे से? अरे मोरी मैया रे मैया, ई दसा देखा, हे देखा ये न काय। मार एकदम जूता उता साथे एकदम रेडी है यंता। कोहो कहूँ बाराती वाराती तैयारी होती बा का? कहूँ बाराती जाए के बा? नाही माई, कहूँ बाराती वाराती ना जाए के बा। ओहो, ई बतावा, भिनौखै से उर्दा ई फैलावा बा घमवई मा। एका तुमका नाहीं जनाए परत बा कि एका उठा के अंदर हम कम से कम धई दी। मान लिया अब पानी वानी बरसे लागे तो एतना हाली उठाई के धई पाबू? आ खटिया वहरी परी बा उताने, वका के हटाई? मने बिना कहे तोहरे सबका जनाए नाहीं परत कुछ कि अपने मन से कुछ कई लिया कौनो काम। अरे माई, त का हम दूरबीन थोड़ा न लगाए है कि घरहिन मा से देख लिया बा कि बहरवा का फैलावा बाय, का नाहीं फैलावा बाय। आ नाहीं तो एको आखर बताए होते तो उठाए के धइन देहे होते न। पिया मनी खारी के। हरदम तो वही कोठरिये में हाली रहत चौबीसों घंटा। एको मिनट की ताई बहरवा तो निकल जा करा घर से बहरवा। तिनची यहर वहर टहर लिया करा, लख लिया करा, कहाँ काव फैलावा बाय, काव बटुआरा बाय, काव नाई धरा बाटे। जब कोठरिया मा से बहरवा निकरबू बहारे दुआरे, तब तो पता चले काव फैलावा बाय, काव नाई। हे भगवान, बहिरे निकरी त तहार बेटवा जर के कोयला होई जात है। अब घर से बहिरे ना निकरी त तू जरी जा, त हम काव करी? घर ही में रही कि घर से बहिरे निकरी? हमारे तो कुछ समझ में नहीं आत बा। हमारे तो एकदम समझाइन में नहीं आवत, केकर वाली करी और केकर वाली ना करी हम। अरे वैसे तो हाँ सहुरवा ही बाटे, जब घरे मा से बहिरे निकरबू त चार ठुला मंडा लखबू त हमार बेटा में मिनहा ना करी घर से बहिरे निकरे की त। देखा, देखा कौने पोजीशन में निकरी है। अरे तिनची मुड़वा पे आगी धइली है, आगी। एकदम बार बार खुआल के जूता उता पहिर के जैसे लागत बा जाती है बाराती। सही कहती है बड़की जीजी, अब देखत तवा अपने सबके चार चार पाँच पाँच के दहरा होई गई, तवन जवन बा अपने सबके मुड़े पर से घूंघटा नाई निखरा। आ एनका देखा, एनता दुइया पठौनी बार बार खोल के जवन बा उड़ाई लागी मार, एकदम हवा होई गई। अब जे नवगीर दुलहिन रहत बाई, जब घरे मा से निखरे लागत, तब अचरा ओढ़ी लिया था। तवन जवन बा देखत हन, तब मुड़वा बा अचरवा नाई धरे यहाँ की धरे हुए। कहो चाची, हमका एक बात ही बतावा पहिले तू, तुहे कौनो काम धंधा नाई ना कि काम धंधा हुए, घरे घरे पहुंची रहत हुआ आगी लगावे। अहि रे मोरी मैया, जे आओ हो बड़की जीजी, अब बता तोहरे घरे आवे लायक नाई ना। वो तरह बड़की जीजी चार पांच राउंड तोहरे घरे लगा दियत रहन दिन भरवा में। आओ जवन बाटे, आज के बाद तो हम तोहरे घरे आई ना, कभो देखाई ना परी। आज तोहर पतोह जवन मियर हमका बोल दिए से ना कि हमार चित फाटी गवा एकदम। अरे ललका बहिनी, काहे तू ना अउबो? अरे जबले हमार राज चलत बा यही घरे में, जबले हम यही घर के मालकिन होई, तबले तू आयु। और जवन बाई अबहीं हम केहू कमाई नाय खात हई, अबहीं अपने मर्दे कमाई खात हई। और जवन बाई अपने घर में भैंसा पियलन काम करत हई कुली। अबहीं यही घर में हमार मालिकाना चलत बा, हमार ये कुल चीज, घर गृहस्थी सब हमारा आटे, जमीन जायदाद खेत बारी कुल हमारा आटे। काहे ना अउबू तू ललका? का तुमका इनका डरी पारी बाटे, डराए कौनो जरूरत ही नाहीं ना, हम हई ना। अरे नाही बड़की जीजी, जबले तोहार पतोह रहे यही घर मा, तबले हम देखाई न परब। अरे ललका बहिनी, काहे तू डरात यहाँ एनसे? अरे अबहीं यही घर मा हमार राज चलत बा, पतोहू के राज ना चले दिया भाई। ओहो, अबहीं तुहका ना जनाए परत बाटे, खड़ी यहाँ जुल्फी खोले। धरत यहाँ अचरवा मुड़वा पे कि लाई दुई ठो आग धई दी, दुई चैला। हाँ ना लिया बूढ़ा बढ़ी लिहन, अब खुश भइउ? अब खड़ी का वहाँ उड़े, दौड़ा एक लोटा पानी ले आवा हमरे ताई। अब गत तो हइये ना बिना कहे। तुहे तो जनाई न परे कुछ कि हमार बूढ़ा खेते बारी से आए हैं, घामानी होई हैं, लावा एक लोटा पानी दे दी, पी ली जुड़ जुड़। बिना एक गिलास पानी मांगे तो मिले का बाई ना हमरे घर मा। अरे अम्मा, का लिच्छे पनिया पीबू? अब खाना वाना बनाए ले है, चला यही लागे खाना वाना खाए लिया, तब वही लागे अपन आराम करियो। अरे आज यही दुनिया खाना वाना बनी गवा। हाँ अम्मा, और का, हमका लागत बा आधा एक घंटा होई गवा हमका खाना वाना बनाए। कल यहाँ तो 12 बजे खाना मिला रहा खाए का। कैसे यार, बड़ा समकिया रे बनाई ली हो। अरे माई, आज जौन भाई बेटे के भैया जुटा रहे खाना बनवाए में, तो वो सब्जी वब्जी काटिन, हम जौन भाई हाली से छौंक दिन, सब्जी छौंक के आटा सान के तब वही लागे रोटी वोटी पोएन। एक मारा यार जल्दी होई गा, दू दू जने रहे हम बनवाई में। हाँ ही रे हमारी मैया, कहा तू हमारे बेटौना से खाना बनवावे लागी? नहीं अम्मा, हम का करे मन से खाना बनवाओ, वही अपने यहाँ के जुटी गए हैं। त का करी? आई वैसे त ना बनावे लगी है अपने मन से, तू ही बलाए होबू तब गवा होई है। अरे नाही माई, हम नाही बलाएन, वही अपने ही गए अपने मन से। हम तो मिनहा करत रहे, लेकिन वह मनबई नहीं करे। अपने हाली हाली कहूँ सब्जी काटे, कहूँ तड़का लगावे, कहूँ कुछ करे। ताके हाली हाली भातवा छोड़ दीन चूरी गवा, उतार के फट से धई दिहे। हम आटा साने, आटा सान के रोटी बेले लागेन, हम नहु हाली हाली सेक के धई दीन अपन कुल। अरे बड़की जीजी, रामई पार लगावे रामई, जवन पतोह पाई गयो कि तो गाँव टोलवा मोहल्लवा सब हिला के धई दई हैं। अरे और का, हमरे जन जब तोरे सब नई नई आई रही हो, तो गाँव टोला मोहल्ला सब हिला हिला धई दियत रही, तो हमहू नई नई आई ही, तो हमहू हिला हिला धई दिया भाई। और का दुलहिन, सही कहू, एकदम सही कहू तू। हाँ, हाँ, ललका, तू तो देरी ना करे, तू जरूर पहुँच जाए हमरे घरे, जरूर। आवा, इनका सिखावा, सीख लिए, जइहा हमरे खपड़ी में एक्को बार बचई ना पावे। कहो बड़की दीदी, ई बतावा, कब से वका बेचारी को उल्लुआए है दोनों जनी, अउ बेचारी संत मारे खड़ी बाटे, कुछ बोलत ही नाई ना। अरे, वो कहाँ तीन चार बोलत ही बाटे, देखत ही ना, यहाँ मुँह से खड़ी बा। एक एक बात के चार चार जवाब देत बा, कहत यहाँ कुछ बोलती नाई है। अरे तो बड़की दीदी, अब जब खड़े खड़े दोनों जनी सिखावत यहाँ, तो अपन वहाँ सिखाती बा खड़े खड़े। अरे बड़की जीजी, हम तो कहित नई नवेली दुलहिन बाय अबहीं, अबहीं इनसे बहस करे का फायदा बाय? अबहीं बेचारी नई नई आए बा, कुछ जानत बूझत ना, धीरे धीरे सीख ले। जब सीख ले, बोले चले लागे, तब अपन करे लागे कुली टहर बोत। अच्छा ए दखिनहा, जब तोहरे नई नई पतोह आए जाए, तो तू जाके वही के सिखायु, हमरे सिखावे तू रहई दिया, जानू कि नाय? हम अपने पतोह का अकेले समझाई लिए, हम काफी है, जानू कि नाय? अब खड़ी होके टुकुर टुकुर लखत का आवा, चलती उन्हें खनवा पर से खाई दुई कबर। अब फूंका पड़े जाए बहिनी, आजकल के जमाना में न केहू के बिटिया कुछ कहे लायक बा, ना तो केहू का पतोह का कुछ कहे लायक बा। का होय रे माई, हियाँ का होत बा? केस पंचायत बटुली बा हियाँ? अरे, ये जौन मार बड़ी सहूरदार मेहररुआ लइके चला आया है। जा भगवान, पहिले से घरे में आवा, तो तोहरे सबके कजाही से एकदम मूड खराब होई जाता। हम कही तब का होई गवा, कौन आफत आई गवा? आफत ये बहिन नाई आए बा, आफत तब आए एक आध साल के बाद। अरे, हम कही कि इनका कुछ सिखाए बताए ना आया है कि हमरे घरे कैसे कैसे काव काव हुआ था, काव ना। अरे माई, तै तो झूठे बाती के बतंगड़ बनावा करा थे, झूठे दिमाग खाए रहा थे। दिन भर देखी तो दिन भर तो बोलती रहा थी हुआ का। अइयो गुस्सा उस्सा जाए तो अपने भैया के लगे फोन करके बुला ले और साथे चली जाए तो फिर वही लागे रोई मुंह हाथ धई के। चला तू अंदर चला, चला कमरा में। तू का कि घर से बाहर नहीं खड़े, तू का मिनहा करे रहे ना कि घर से बाहर नहीं खड़े। का करे चली आओ बाहर, हाँ? अरे नहीं माई बुलाए रही, चला, चला अच्छा। चला पहले तू अंदर में चला। कोहो दखिनहा, तू भल पहुँच गए रहू हमरे घरे, हमरे सास पतोह हमार झगड़ा लड़ावे की ताई। अरे जाओ हो बड़की जीजी, तोहू गजब बतावत यहाँ। आ हम का करे तोहरे सास पतोह हमार झगड़ा लगाई? अरे जीजी, हम तो खाली तुहका समझावत रहन है कि तू अपने पतोहिया के जब कदर करबू, तो तहार पतोहिया तहार कदर करे। नाही, नाही, तू रह दिया समझावे बुझावे का, वतना हमरे समझ बा जानी कि नाही। हाँ, अब हाँ, एक बात और दखिनही, आज तब आए गए हमरे घरे बिना हमसे पूछे, लेकिन आज के बाद हमरे घरे देखाई पड़ू, बिना अगर हम ना रही तो, अगर हमरे पतोह से मिले चली आए बिना हमरे रहे, तो फिर जान जाऊ, वही लागे भलमनसी तोहार बिगड़िन जाए हैं, एक हम बता दिए थे। अब अगर बिना हमरे रहे हमरे पतोह से मिले आई गई और हम पकड़ लिहन, तो फिर यह जान लियो, जहाँ तोहार पतोह आए जौने दिन, फिर हमहू सुबेरे से लई संझा ले कान भरा करबे तोहरे पतोहू के। फिर वही लागे तोहरे दुइ जनी में सास पतोहू में कटा जुझा हुए। फिर जान लिया सुबेरे से लई संझा ले ये कटा जुझा ही चले तोहरे खिया। आय अपने ऐसे के तैसे में जीजी, तुहू और तोहर पतोहिया। जेका नीके के ताईं समझावा, ओका बेकार लाग जात है। आज के बाद हम तो खुदे न तोहरे घरे देखाई परी कहियो। हाँ, बताइ देत है जीजी, जबले तोहर पतोह रहे, तबले तोहर महारा न झाँके आई हम कहियो। लेकिन आहा तोहर रोजे कुछ न कुछ तो घटाई रहत है। के जाना बस वाले फिर पहुँचा कटोरा लइके। ये लखा बड़की जीजी, एक बात बताइ दी, केहू के गरीबी के मजाक नाहीं उड़ावा जात, एका जान लियो जीजी। अब वैसे ही हमरे चमेलिया के बापा जवन बा चोटाइ गए रहे, एक्सीडेंट होइ गवा रहा, नाहीं कमाए जाए पावत रहे हैं, तो हमरे तिनची गरीबी आए गवा रहा, तो वही लागे फिर हम तुसे मांगे आवत हन, कौनो चीज की कमी परत रहा तो। अब बड़की जीजी हमरे घरे कौनो दिक्कत नाहीं ना, अब तो हमरे चमेलिया के बापा जवन बा ठिकाइ गए, अब जवन बा नौकरिया पाइ गए, नौकरी करे लागे, पैसा कमाए लागे, हमरे घरे कौनो चीज के दिक्कत ही नाहीं ना, केथुआ कमी बाई नाहीं। अब हम जीजी तोहरे के देखाए न परी कुछ मांगे। अरे हम तो कहती तोहरे घरे चाहे केतना उभारा रहे, चाहे पूरा घरा भर दिया, लेकिन तब कुछ ना कुछ कमाई रहे, जरूर पहुंच जाबू मांगे कटोरा लइके। बिना बड़की जीजी से मांगे तोहर पेटवा ही ना भरे कहियो की। ए लखा बड़की जीजी, इतना बोली ना सुनावा, जानी कि ना, जात है हम अपने घरे, आज के बाद तोहरे घरे देखाए ना परी कहियो। भले ना आवा हमरे की, हम तो मनाई थे भगवान से कि हमरे घरे ना देखाए परा कहियो। आवत हूँ कल्ले में हम रहित नहीं, हमरे पतोहू का सिखाए सिखाए जवन बा चली जात हूँ। और फिर तब के हमार पतोहिया हमसे बाजत है, ना कौनो काम करे ना धंधा, मुंह फुलाए बैठी रहत है गलफुनली में गियस। देखा बड़की जीजी, एक बात यह जान लियो, जवन तोहार पतोहिया सिखात बा, ओका तू ही सिखावत है, हम नाहीं सिखावत है। आ हम का करे केहू का बिटिया पतोह का सिखाऊ? हियाँ बहिनी, हमरे कौन गर्जी लाग बा? आ जानी जीजी, हमहू जात है हियाँ से खासा के लिए भाई। आ आज के बाद तू हमका बलौबा करबू ना, तब्बो हम ना आउब, चाहे केतना चिरौरी कई डारा तू। ए भले ना आवा मंगतिनिया, का करे आउबो, धोखा के बलौते बा। अब का बहरिया मुँह घुमाए के भुनभुनाती है बड़की जीजी? या जवन कहे के मुँह पर नाहीं कहती, हरिया मुँह कह के बोला। तू है नाहीं कुछ कहत ही, मार तू का चारों कनवा सुनात है। बहुत फैलहर तोहर कनवा बा। देखत है वही पतोहिया पौते भरे में जीजी एकदम बदल ही गई। इनके तो रंग ही नाहीं मिलता बा। खैर बहिनी, कौनो बात ही ना, ना, जवन करती हैं अपने भोगी हैं, हमें का बा। ये ललकी, आज कलमी आमे के गलका बनवाए है, चल खावा जाए। अरे वाह बड़की जीजी, गलका तो हमारा बड़ा खाए के मन कहत बा। वैसे तो बड़की जीजी खाना वाना भाई खाए नहीं, चला फिर तोहरे में खिया आज खाई ली। हाँ हाँ चल ललकी, चल खावा जाए, हमहू आवत है भाई खेते से घामे घामे, आ बड़ी जोर भूख लगवा, चला हमहू खाई तुहू खाई लिया। चला जीजी फिर चला। हाई सेंट गमकौआ बा मारे खातिर, सब सामाने बा तोहरे सिंगारे खातिर। अरे बिंदिया लैला, झुमका लैला, कजरा हाय फाई, आए हाय हाय, सड़िया करियाई के लाई, सड़िया करियाई के लाई। यह देखा बड़की जीजी, खूब नीक टहल हुआ त बा, एकदम राबा जुआ त। कहो महारानी, हरदम तो इहे मोबाइलिया देखती रहत हियो। अरे माई, अब घरे का कुली काम कई लिहे रहन त हम कहन ला तिनची देख ली। केतनी टहल तू कई लिहो, कौन टहल? हमका त नाहीं देखात बा जा कब टहल भवा हुआ घरे मा कई। घर दुआर त वैसे परा गंधात बा, बाहर टहरा नाहीं ना। अब बर्तन भरा बा त बा वैसे छिछियान बा, माछी भिन भिनाती बा। अब का भवा माई, का करे बिगड़ी है तैं? का होई गवा यका ना पूछा, काम नाहीं होई गवा यका पूछा तू। अच्छा बता माई, काम नाहीं होई गवा? पचाऊ नहीं के अपने मेहररुआ के समझाई नाहीं पाउत, दिन भर ये मोबाइल लेके बैठी रहत है और काम धंधा नाहीं ना कउनो। अरे माई, देखी तो हरदम टहलिया में जुटी रहत है 24 घंटा। अब थोड़ी टाइम पाए बा त भाई की मोबाइल चलात बे। अब त भाई ना देख के टहलिया तो कर रही, बर्तन माजत रही। अच्छा, त माने अब माई कदर ही नाहीं ना, अब खाली तू मेहरिन के सुनबा, वही के बारे बोलबा। अरे नाही रे माई, हम तो केहू के बारे से नाहीं बोलत हई, हम तो वही कहत हई जौन भाई देख के गए नहीं। का तू देख के गया पचाहू, का देख के गया? कुछ नाहीं देखे तू। घर में तो हम रही दिन भर, दिन भर एका देखी थी मोबाइल ले ले बैठी रहत है। वही मोबाइल हरदम कुचुर कुचुर, खनिया का चलाए, खनवा का चलाए, वो सटवा हरदम देखा करत है। अब भाई वही मोबाइल लेके बैठी है खटा चापे। अब जब संझा होई जाए, रात होई जाए, तो फिर वही लागे चूल्हा बारी है। नाही अम्मा, सब काम कई डारे है, तब बैठी है खटिया पे। कौन टहल कई के धई दे है यहाँ मारी तू? कौन लड़िया ढकेल के धई दे है यहाँ? अब वही देख के आवत ही हमरे कमरा में लोटा गिलास परा बाटे, वैसे माछी भिन भिनात बिया। कहो माई, किचन में जेतना बर्तन है सब खनिहाई के, बटुअर के, हम भियाई के, तो फिर माजन धोयन, और दलानी में जेतना रहा, और मजर बाबा रामदम ओतना परा रहा बर्तन, कुल बटुअर बटुअर लाए के माज धोए के धरेन, सबके कमरा में के बटुअर बटुअर धरेन। और हमें कौन पता माई कि तोहरे कमरा में केहू खटिया के नीचे धरे बा लोटवा गिलासवा। अब कमरवा ले तो गई रहन, लेकिन खटिया के नीचे तो नाहीं देखेन है, ना तो लाई आए होते, वहाँ माज धोए दे होते। आकी तो जवन खावा पिया करा तवन बर्तन लाए के धई दिया करा फिर किचन में, हम अपन झट से माज धोए के धई दी। अब तू खटिया तक थक नीचे घुसिया के धई दिया, तू तो कैसे जाई पाऊ? अच्छा, त माने अब हम सबके बर्तन, थरिया, लोटा, गिलास, जवन बा बटुअर बटुअर लाए के तुमका दी, तब तू वही लागे मजबूत होबो। अरे माई, हम तो ऐसे ही कब कहन है? हम तो कहत है कि जब कुछ खा पिया करत हो, बर्तन वर्तन बा, तीन चीज चपरे में धई दिया करत है, हम बटुअरे जाई तो देखी, उठाए के लेहे आई, माज धोए के अपन धई दी। अब कोने तरह में धई देबो तो कहाँ जानी पाउब? देखत हा, देखत हा कैसे तोहरे मेहरी जुबान चलत बा, किचिर किचिर, कैंची अस। अब चाहो तोहरे मुँह सीली उठावा, तू नाहीं कुछ बोल पावत हा मेहरी का। नान भरे का रहे, पिल्ली भरे का, त हगाएन, शौचाएन, औ खाना खवाएन, पियाएन, पालेन, पोसेन, पढ़ाएन, लिखाएन, इतना बड़ा करेन। अब मेहरी आएगा त मेहरिन का सुनबा, माई का भुलाए जाबा, माई कौनो कदरे नहीं, महतारी कौनो बैलुआ ही नहीं ना, महतारी कौनो बात ही नहीं माने के बाय। अरे मोरी माई, एक बात में हजार बात। अरे माई, हम कही तो बैलू तोर बाई काहे नहीं? अब जवन तोहार फर्जवा बा, ओका तो हम निभाउबे करबे माई, लेकिन जवन मेहरारुआ के फर्जवा बा, वही तो हमके निभावे के पड़ी। बाकी जतना भी जिम्मेदारी इनके बा, हमहू के देखे के पड़ी। नाही, नाही, हमका का करे देखबी? तै अपनी मेहरी के जिम्मेदारी दिया खो, हमका का करे देखबी? हमार कवन जरूरत है बेटी? अब तो आइ गई तोहार असिल की माई, अब नहीं कहे मन आ गया, नहीं कहे चले आ, जवन जवन कहिए तवन तवन करे। हमार कहाँ का करे मन बा? देखा ता भैया, राम दे का बताई अपने माई का। माई का हमार एकदम दिमागवा चाट लिहा बा, चाट। जवन जवन बोली बोलत बा हमार माई ने कि है हमार मन कहत बा कि जतना जल्दी भय पावे ई घर द्वारा छोड़ के हम जाई कहूँ भागी। अब भैया हमरे त नाहीं समझे में आवत बा कि हम यहाँ का वाला करी कि वनका वाला करी। कहो भैया, का हमरे साथे ऐसन होत बा कि तोहरा सबके साथे ऐसन हुआ था? तनी कमेंटवा में लिख के बतावा जाए तो भैया। तो भैया बहिनी, आप लोगन का वीडियो कैसन लगा, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। हाँ बहिनी, वीडियो का लाइक करे तो बिल्कुल ना भूला जाए। अब बहिनी जवन बा, अगर आप लोग अबहीं हमरे चैनल का सब्सक्राइब ना करे होइहैं तो जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर ले जाए हमरे चैनल का हो, जवन बाटे। हाँ, एक बात तो और, चार पांच जगह तो जरूर शेयर करा जाए। अपने नाते रिश्तेदार मा दोस्त इत्र मित्र सबके लगे शेयर कर दिया जाए, जतना ही हुए पावे, नाना नानी मौसी दीदी जीजा भैया भौजी सबके लगे। तो चला जाए बहिनी, मिला जाए एक नई वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा बाय बाय।